मुबारक हो तुमको नया वर्ष सुहाना, गुजारिश है इस खुशी में हमें न भूल जाना। अरे वाह भौजी वाह, भैया के लिए बहुत अच्छा शायरी बोलियो। का जानत हो, बड़की जिज्जी हमरे शायरी नहीं बोले जानत ही बड़कनू के लिए। दिल कहता है हवाओं का रुख मोड़ दूं, नए साल पर आपके लिए दुनिया की सारी खुशियां छोड़ दूं। Happy new year. देखो, देखो बड़की जिज्जी, तू तो कहती बड़कनू हम्मे मोहाते नाहीं है। हाँ बड़की जिज्जी, देखो, आज नए साल के दिन तुम्हें खरती कुल खुशी छोड़े चाहत है बड़कनू। देखो, सब आपन आपन गिफ्ट पाई गए हो। हाँ बड़की जिज्जी, सब आपन आपन गिफ्ट लिए है। तू बहुत अच्छा अच्छा गिफ्ट लाए हो सबके लिए बड़की जिज्जी। अरे बड़कनू तो बड़की जिज्जी कत्ती गिफ्टिये नाहीं लाइन। अबे बड़की जिज्जी दिहिन उहे गिफ्टिया लिहे है। अरे तोहरे सब नाई जनते हो, भौजी का कौनो अलग गिफ्ट लाए होइहैं भैया। अब्बे रखे होइहैं, एकांत में दिहैं, जब अकेल होइहैं भौजी तब। हाँ, हाँ, सुखे भैया, हर साल हमरे लिए बनवारी लावत है गिफ्ट, एकांत में दियत है। अब क्यों कौनो गिफ्ट लाए होइहैं अच्छा वाला? अरे तोहरे हमरे बेटवा का बहुत मजा लियत हू, काहे हमार बेटवा गिफ्ट नाई दे सकत है का? अरे नाही अम्मा, ई के कहत है? हमरे इहे सब कहा जात है कि लाए होइहैं कौनो अच्छा गिफ्ट, एकांत में दिहैं जब बड़की जिज्जी खाली रहिहैं। अरे अब केका खरती लाइब हम गिफ्ट? मोटके हई हमरे, तो मोटका खरती कौनो अच्छे गिफ्ट लाइब ना। अब सबके सामने ऐसे दे दिए तो कौन करू रह जाई? अरे नाही बड़कनू, अबे बड़की जिज्जी जब अलग होइहैं, तोहरे दुनो जने रहो तब दिहो बड़की जिज्जी का। अरे बड़की जिज्जी, अपने दर्शक भैया बहिनी लोग के नाई बोला गा हैप्पी न्यू ईयर? अरे हाँ ललका, अपने दर्शक भैया बहिनी लोग के तो हैप्पी न्यू ईयर बोलही का है। देखो भैया बहिनी लोग, हमरे पूरे टीम के तरफ से आप लोग के नए साल के हार्दिक शुभकामनाएं। अरे भौजी, दर्शक लोग खरती शायरी वायरी बोल दियो। हाँ, हाँ, सुखे भैया, अरे काहे नाई, दर्शक भैया बहिनी लोग खरती तो शायरी बोलबे करब हम, आज नया साल है। इस साल आपके घर हो खुशियों का धमाल, दौलत की ना हो कमी और आप हो जाएं मालामाल। हंसते मुस्कुराते रहो, ऐसा हो सबका हाल। तहे दिल से मुबारक हो आपको नया साल। वाह, वाह बड़की जिज्जी, वाह, क्या शायरी है। देख लो दर्शक भैया बहिनी लोग, जिज्जी के हमरे आप लोग खरती शायरी बोलिन है, आप लोग कमेंट में जरूर लिखा जाई कैसन है। काहे तू नाई बोलबू ललका दखिनहा? तोहरे सब नाई शायरी बोलबू दर्शक भैया बहिनी लोग के लिए? अरे बड़की जिज्जी, ऐसन कहाँ हो सकत है कि हमरे सब शायरी ना बोली? दिल में अपने बसाए रखना, आशीर्वाद यूं ही बनाए रखना। करते हैं नमन आपको दिल से, इस नए साल में प्यार भरे रिश्ते बनाए रखना। अरे भौजी, तू तो कहत रही हमरे अउते ना है शायरी है, बड़ा गजब शायरी बोलियो। वाह ललका वाह, तू तो जमाई दियो एकदम से। काहे तू ना जमैबो का? अरे बड़की जिज्जी, हम तो जमैबे करब। दुख का लम्हा किसी के पास ना आए, खुदा करे न्यू ईयर सबको रास आए। Happy new year. नव वर्ष की बधाई अदा कीजिए, दिल किसी का न टूटे, दुआ कीजिए। अरे वाह अम्मा वाह, वाह। अरे बहिनी, तू ना बोलबू का? तू बोलो। अरे भौजी, तू मौक नहीं छोड़बू का? हो आपको हर शाम मुबारक, हर चांदनी की रात मुबारक। इस नव वर्ष 2023 का हर पल हो मुबारक। सुखे भैया, तू बोलो एक शायरी, तू ही बचा हो। कोई कहता है चाँद है सबसे प्यारा, कोई कहता है सबसे प्यारा है सितारा, पर मेरे ख्याल से वही है सबसे प्यारा, जो अभी देख रहा है ये वीडियो हमारा। अरे वाह सुखे भैया, जाओ, तू तो इतना बढ़िया शायरी कहाँ छुपा के रखे रहो। अब कल्लू, कल्लू तोहार नंबर हुआ, तू बढ़िया शायरी बोल्यो। फूल है गुलाब का सुगंध लीजिए, पहला दिन है नया साल का आनंद लीजिए। नया साल मुबारक हो। सभी दर्शक भैया बहिनी लोग को हमारे तरफ से नए साल की हार्दिक शुभकामनाएं। आपको और आपके पूरे परिवार को नया साल मुबारक हो। Happy new year. देखो भैया बहिनी लोग, वीडियो में हमरे आज कमेंट करके बतायो कैसन लाग वीडियो। वीडियो का हमरे लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करो। हमरे पूरे टीम की तरफ से नया साल मुबारक हो।